हाँ, अरे अब चली, खाए नहाए भाई, अब देखिए उन कहाँ गइलन। का माई, खाई ली ओली? हाँ भैया, ये खाए पिए है तो ये अच्छा, अच्छा। कहत रहे है। हाँ। आजाद का फोन आल रहल है? हाँ माई, आजाद का फोन आल रहल है। बढ़िया हन, ठीक हन, कौनो दिक्कत ना हो। और बड़ी खुशी की बात हो। अच्छा, खुशी की बात है, पास हो गया कि नहीं? अरे, पास होइ गइलन। हाँ। हाँ, और उनकर जौन हो ना, डिग्री मिल गई। अच्छा। हाँ। तो अब डिग्री मिल गई? अरे, एकदम डिग्री मिल गई। अब एक चीज इहो बताइ दी माई। का? अब देख, इतना उमर समय बीत गइल, पढ़त लिखत डिग्री पाइ गइलन। हाँ, हाँ। अब नौकरी चाकरी करे जइहें, अब कत्तो बियाह शादी देख के करबी? नहीं, एसो करब। हाँ? एसो करब। तो बाबू से पूछबी कि तहीं करबी? अब इशरवा त हम देब घरवा से तब न उन पइहें। हाँ, हाँ, तो अइहें बाबू कि वहीं रहिहें? अरे, कमाई देता दू पैसा, चला हम फोन से बतियाई लेब। चल माई, ठीक हो, लेकिन एक चीज हो, हम सबे तहूँ इतना मेहनत कैली, गाय गोरू रख के, पढ़ौली लिखौली, दही दूध बेच के, सब लड़की लड़कन की इहे कराला अपन। बात तो सही कहत है माई, और हमहूँ जौन नमक रोटी रहल घरे के चलैबे करे, बाबुओ 1000-2000 जौन महीना के भेजत रहलन, हैं? हाँ। और उसी आपन वही तरह जौन घर परिवार बढ़िया से चलत रहल। और अब चली। और चली माई। चली, अब वो ना कह देन करा, अब हम सब जौन घरे के तू हइये है। अरे हम तो बटला पैसा मंगा ले, काम हाली हाली होई। चल माई, ठीक है। आवाज आजाद के। तो कत्तो है देख, बातचीत चलैबी। हाँ। हम तो यह कहब माई तोसे, कौनो गरीब घरे के लड़की रहा या अमीर घरे के लड़की रहा, लेकिन है देख, मांग जात के ज्यादा जिन तू लालच पड़े, और बढ़िया लड़की और शिक्षित परिवार के लड़की रहत, उन्हें अपन परिवार अरे भैया, पढ़ी लिखी कभो न लियावे। काहे माई? अरे एकदम पढ़ी लिखी लियाइबा तू, एकदम अत करी। मीडियम में गाँव घर के रही। अनपढ़ गंवार है, तोके का बताई? पढ़ल लिखल रही, ओकरे बुद्धि रही, ज्ञान रही, अपन ज्ञान बुद्धि से कमाई खाई, हैं? तो अच्छा। और विकास करी, हैं? अब तो एक जने कमइबे करिहैं ना, पास होइ गए हैं। तैं ना समझत है बात के। तैं जौन हो अनपढ़ गंवार है, तोके का पता बा पढ़ल लिखल के का मतलब बा? पढ़ले बा, हम गंवारई है ने। हाँ, तो तैं बुरा मत मान, ये मारे हम का करे बुरा माने, हमें तो हमार बिटिया पढ़ल लिखल लड़की देख के बियाह करबी, तब उनहू डिग्री पाई गइल हन। आज इतना साल से पढ़त पढ़त आज डिग्री पाई गइल हन। तब? अब अनपढ़ ले जाए के दे देबी, तू रखिहैं? चला भैया, ठीक है, जैसे तू कहबा आगे आगे, और देख, हम वैसे पीछे पीछे हाँ करब। ठीक है माई। तू अपने पसंद से लड़की मड़की सब कुछ देखा। चल अच्छा ठीक हो, और आजाद जौन हो 10-15 दिन में आइ जइहें। चला आइ जाए दा, तब बातचीत होई। अरे तो कत्तो बातचीत चलावत रहो। तब अब अपने नैहरवा बात करी का? करती काहे न? हाँ? नन्ना किहाँ? हाँ। तो देख, अगर नन्ना किहाँ बात उत कर, और नहीं तोरे कत्तो होए खास में तो तही। चला, हमहूँ देखत हई, तोहूँ देखा। चला, ठीक। जहाँ माल अल्लाह जाई अपन। लड़की ठीक रहे, हाँ, बस लड़की सुंदर रहे, हमें धन दौलत ना चाहिए। इससे ज्यादा ना हो। चला। हाँ, और तब से आजाद अइबे करिहें। तब बातचीत होत होत तब से आ जाइए, देख देखाई के अपन। चल अच्छा माई, तब हमहूँ तैसे आवत हई। जा भैया। हाँ। अब पढ़ भइले न, इनका जीव छपटियात ह कि अब यही लागे गप से बियाह दान कइ दें, जौने जौन तनी डिग्री में पास भइल बा, कुछ नौकरी चाकरी के चक्कर में तो मेहरारू के चक्कर में पड़े। माई, हे माई। का भैया? अरे आजाद। आइ गए। आइ गए ना? हाँ। अरे भैया, तोहरा एक दिन चर्चा करत रहे तोहर बड़का भैया। अच्छा। हाँ। नहीं, आज तो नंबर वंबर बढ़िया लियाया बेटवा? एकदम, एकदम, देखत ना है, वकील बन गया है यह समय। अच्छा, बन गया? हाँ, कोट पहन के चला भैया, बड़ी खुशी का बात भइल। हाँ। भला नहीं वो निकलने तो ही निकलला। हाँ। और भैया, खाना पीना एकदम टाइम से खात पियत रहला? हाँ, वहाँ खाना पीना खात रहे, बड़ा धूप रहा, यहरिया से साधन नहीं मिला है। हाँ। हाँ, थोड़ा तो कैसे आया बेटवा? साधन ना मिला, एक जने मिल गए न मोटरसाइकिल से, और वकील साहब कह के लिया के आए न, छोड़े न। अच्छा, अच्छा। हाँ यार, यहाँ पैदल आवा अपने ओरिया से। चला ते हर कवन है। हाँ। अरे ठीक हउए, और भैया? और ठीक बा। हाँ। भैया के तबीयत? सब मजे में हैं। सब मजे में बा? एकदम सब मजे में हैं, सब खात नहात हैं अपन। अच्छा। सब। हाँ? हमहू जौन हुआ कि आवा है तो देखा आप सोई हो, और सब कहाँ हैं? अरे भैया हैं, ओहरे घरवा में होइहैं, एसी में। बहरिया हो, सब आराम करत हैं ना? हाँ भैया, तब तू घाम होइ गयल ना। सीमा हो, अरे बहिनी, ये देखा तोहर देवर, दुलरैता देवर आल हन हो। देखा, इहे खार मारे भैया, यही लोटे हैं। पाला की भौजी। खुश रहा भैया, मस्त रहा। कब अइला भैया? हाँ, अबहीं पहुँचता ही है। बड़ा दुल्हा बन के आयल है हो। दुल्हा नाहीं हो, डिग्री पाई गए, वकील बन गए हैं। अच्छा, वकील हो गइला? हाँ। हमहूँ ही खाए के लोटल रहे, तब कहते हैं। हाँ, तब पढ़ाई कंप्लीट हो गई। अब देखा, शादी बियाह करा, अब कम से कम देवरान आवा, हमहू के आराम हो अब। हाँ, अब जवन भैया कहिहीं वही होए। हाँ, भैया कभी भैया करिहैं कि तू करबा आपन? अरे हम करब भैया, माई जवन तू लोग का राजी रहे, तू लोग कहबा जवन वही करब ना हम। चला ठीक है, भला अदब त करत है भैया का, भैया अच्छी बात है। तोहरे से न लिया के आई। अरे निक कैला भैया। देखा भैया, हमरे घरे में ना भयल है, उधर से तू कैसे लेके आईबा? हाँ, तो जब बड़का ना लेके आयल तो छोटका कैसे लेके आई? हाँ। माई बाबू इतना सपना सजा के तो पढ़ौना लिखौना कि हमार बेटवा नौकरी पा जाई, त हमने का आगे के बुढ़ाई के लाठी रही, उन्हों के शौक है ना कि हमहू बेटवा के बियाह करब, हमहू बहिनी, एतना बरात लेके पढ़ लिख के उ भर सबका, ए बेटउआ के बियाह करबू, कहीं नाही हो, हमार बेटउआ पढ़त है। अच्छा ठीक बा, खुशियाली बाटे गाँव में, मीठा लिया है 1 किलो बाँट दे जा, और बताई दे, और एकरे बाद जौन हो कि हम चली आराम कइ ले। जा बहिनी, पानी उनी दे दे, खाना वाना, जा भैया। हाँ? जा खा पिया तू। चला हो। कल जाई, इनकी भेजी का? के के? इनके। ऐसा बात बा, हम जात हई। हम जइहें भैया से मिल लेइहें। ठीक बा। हाँ, जइहें अपन भाई लोग अपन बतियइहें। ए अम्मा, अब देखा ना, अब पढ़ लिख के आ गई ना, अब ऐसन करा ना, अब कौनो लड़की देखा, अब जानता उ डिग्री पा गई ना, पढ़ाई वही बड़का बच्ची देखी, वही पसंद। हमें कहला तू पढ़ले ना हो, का जनबू? बात तो सही। ए बहिनी, हम पढ़ले ना हई, अपन उन देखिए अपने पसंद का, तो अपन करिए, जौन पैसा कौड़ी लगी, जौन लगाई, बाऊ से मांग के न देब। अम्मा, देखा, लड़कन के अगर तोहरे निगाह में लड़की सुंदर रहा, लेनी देनी पर मत जाए, ठीक है हुआ? अरे बस लड़की सुंदर देख ले कि लड़का तो खुद कमात हुआ, केहू के लेके का करबू? तब का? चला, चला, तू जा। खाना वाना दे। जा तू ना खाना पानी दे दे। ओ जइहें बस बच्ची के लगे, जानू तनी हम आराम करत रहे, तई लोट ले, तब। लगत हव आज आजाद आई गयल हन का? आओ, आई गयल हन। पालागी भैया। अरे खुश रहा, खुश रहा। और का हाल चाल हो? और ठीक बाटे। तो और अच्छे से पढ़ाई लिखाई कंप्लीट हो गया? एकदम बढ़िया से कंप्लीट हो गया। अरे हम त कलिया से, जब से हम तू फोने से बतौले है ना, हाँ। एकदम हम खुश है। हाँ भैया, खुशियाली के का माई? का भैया, देखला बेटवा? अरे अब देखे भाई, इतनी मेहनत का पैसा जौन रहल, पैसा मेहनत का कहीं व्यर्थ ना जात माई। तब अब उहू की तैयारी करा। तैयारी होइ गइल है। होइ गइल है? हाँ। का भैया? हाँ। जाए जेता भाई का 2 साल रहे। अरे नाही, तू जानता है ना। अब एक है क्लियर करा, उहो क्लियर अब उहो देखा। मान जानत है, बियाह शादी करब बहुत जरूरी हो। हम दुनिया के बझाऊ, तू हमही के बझावत है भाई, रुका। अरे तो भाई वकील भयल है। हाँ। हाँ, हाई कोर्ट के वकील है, ऐसन बात ना हो। अच्छा। तो हम तोहे बझाए देब, तो तू हमरे घरे परिवारे में तू बझल रहबे। हाँ। चल, अच्छा, ठीक ज्यादा कमाए के चक्कर में तोहार बात मान लेत है भाई। हाँ, देखा, अपने सब में समय से बियाह सबकर शादी भयल हो, तोहरो बियाह शादी कइ के निपटाई। चला, ठीक बा, अच्छा। ए माई, हम जात हई, हाँ, संझा ले लौटब। संझा लौटबा बेटवा? हाँ, संझवा ले आइ जाब। चला, अच्छा। हाँ, ठीक हो। ए भैया। हाँ। सोचत हन भैया तोहार न कि कितने जल्दी एके नाथ पगहा लगा के बांध देई कि एक आध दुई महीना घरवा रुका। एक आध साल रहे दे होते न माई, का करे भैया इतना परेशान होते न, हमरे समझ में नहीं जाए आवत। भैया, बियाह शादी कर दे। अच्छा, ई बतावा, भैया न परेशान होइहे, तोहाँ अगर मेहरारू के जरूरत लगी तब कहाँ जइबा? अब पढ़ लिख भइला, अब मालूम हो, अब तोहाँ मेहरारुआ के जरूरत पड़ी। केथा बदे बाहू, बनाए खियाए नहीं सकतू? ए भैया, हम बनाइब, खियाइब, कचारब, कुल करब। हाँ। लेकिन औरो तोके अगर जब मेहरारू के जरूरत लगी, ऊ हम तो न पूरा कर पाइब ना। नाही, ओकर जरूरत अब है नाही बाटे। सुई लगवाए हो 5 साल का, न रे बच्ची? नाही माई, तो लड़का हो तो लड़का रोका वाला 5 साल का सुई लगाला। हाँ? नाही, उहौ लगाला। हाँ? उहौ लगाला। का देवर इहा कुल करत रहला है? अरे हे बानी, हम माई जानत है, ऐसे बोलबाई करत है, तू जानत है सब दिन। अच्छा, ई बता, शादी बियाह कई लेबा, त अपने परिवार में बिजी रहबा, अपने मेहरारू के अपन हंसबा, बोलबा। नन्ना मुन्ना लड़िका हो जाई, और का? पापा कही खेलाया, समय बीत जाई। खेते में से आइला, थकल रहिला, देवरान रही त खाना बना के देई, कम से कम आई त एक लोटा पानी मांगो, केहू तो घरे में देई। चला ठीक बा, हम बात मान लिया, भैया कहे ना। हाँ, सबका देवरान आइले तो हमहू के शौक है। सबका विचार बा त गा हैं, देखा ही देखा का होत है, पसंद करत हैं त भाई हो ही जाए। वही बिल्कुल पसंद हो। चला ठीक बा। एक ठे नोई, दू ठे नोई, तीन ठे नोई, चार ठे नोई, कैसे ना हो पसंद? अरे बहिनी, कैसे ना हो, जब हम करे पुतारू हो जाब तो कैसे ना होई? अरे इतना निक का तू, इतना हैंडसम का बाया, तहन पढ़ लिख के नौकरी भी पा गईला, अब का दिक्कत परेशानी है? चला, चला, ठीक बा, अच्छा, आओ। चला बहिनी, खाना तो आलू आलू का उड़ दे तू। ए माई। का है? अरे अबे देख लिया क्या आई गए। अरे लिया। ए मम्मा, ए, हऊ गड़िया तैयारियां खड़ी करवा। अरे का कपड़वा अपना चल जावत है, वो हइया खड़ा करा। मम्मो का आदत बहुत बुरा हो। जाए दा, देखा, पहिले से रिश्तेदार के नहीं चिल्लावा जा, तब तो दुआरे आई गई बा कुल समनिया न। अरे, तो चढ़ाया हाँ? तो मटिया खनाई जाई। एके हमरे घोड़ा का सार ए माई, सार है। तोके समनिया के चिंता बा, यहाँ थका मका है, पूरा रात भर जगा है, अरे पहले बाप रे। दुल्हनिया के घरे में भीतर आओ, तब हे माई, समनिया के चिंता तैं बा। के परछ ओरछ के भेजो। अरे तो आ ऊ कहाँ बा? बोलावा, कतौ गइल है? बतावा। भेजत है, भेजत है। खुशियाली इतना मनई कि शादी कैले, शादी कैले, शादी कैलिया तो उनका पता नहीं चलता। मतलब काम में उहे भाग दौड़ करत करत ओकर गोड़ पिराए लाग। रात भर सूती नाई है। रात भर सूती ना है, नाचे हईन दुआरे। तब और का, नाचिन गाइन खूब एकदम फुटेरा भइल हईन। पता नहीं का हो, तोहार पता होता ना चलता। पानी तो लेके चली आवत हऊ, का का करबू कराही? करहिया में खइले का? हाँ, देखत हऊ बहिनी, अरे मोरी सच्चाई आनी पानी में खइले रहलू का बहिनी, इतना तूफान लेके अरे आलू है। तावा करहिया में खइले ना अम्मा। हाँ। ए दुल्हन, तै धरे है घरवा में। परछा के ना? हाँ, परछा के ए माई, भाई, बा मुसरवा फेंक देते हैं, काम हो जाता है। अरे मुसरवा फेंकले तो है, बढ़िया काम होई। अगर मुसरवा फेंक देइए तो परछिया का तोरे बाऊ के मुसरवा से। तू तो हमेशा मजाक ही करत रहत। देवरे से न मजाक करे का पड़ोसी से जाई करे? चल, अच्छा। हाँ। ए दुल्हन। का अम्मा? त एक है गइबू? गाई? हाँ, बढ़िया गइबू ना। वो लोढ़वा तेज वाला गाई ना? लोढ़वा तेज वाला गावा, चाहे अपन उ वाला गावा, गावा। अच्छा, उ लोढ़वा परछबू है ना, हमरे आवाला का? हाँ। हाँ, तो चला गावत हिला। उड़त बा आँचल हमार अम्मा आके परछिला, उड़त बा आँचल हमार अम्मा आके परछिला। जब जब लोढ़वा तेज चलेला, धक धक जियरा मोर करेला। जब जब लोढ़वा तेज चलेला, धक धक जियरा मोर करेला। उड़त बा आँचल हमार अम्मा आके परछिला। जब जब सुपवा तेज चलेला, धक धक जियरा मोर करेला। जब जब सुपवा तेज चलेला, धक धक जियरा मोर करेला। उड़त बा आँचल हमार अम्मा आके परछिला। उड़त बा आँचल हमार अम्मा आके परछिला। अब गाना गायो, ले चला। बढ़िया गाई दे। दुलहिन धीरे धीरे चली है ससुर गलिया, दुलहिन धीरे धीरे चली है ससुर गलिया, हे ससुर गलिया, हे ससुर गलिया, दुलहिन धीरे धीरे चली है ससुर गलिया। ससुर से बोली है मधुर बोलिया, अपने सासू से दे है हजार गरिया। अरे, हजार गरिया देबी? सासू से दी है हजार गरिया। दुलहिन धीरे धीरे चली है ससुर गलिया। चला भैया। उतरि आवा दुलहिन अब काला जालू, उतरि आवा दुलहिन। हो। का भयल, का चिल्लात है? हम जात है ड्यूटी, ठीक बा? ड्यूटी जात है? हाँ। अच्छा, मतलब हमें घरे का नौकर बना देले है? का कहू? घरे का नौकर बनैले, और का बने? अब तू जा कमा, और हम तो काम करे भी दे, ये आई, तोरे माई का अलग, तोरे भौजी का अलग, तोरे बाऊ का अलग, सब पर हम माजी, सबके खियाई, पियाई, माजी, धोई, यह कुल करी, घरे के नौकर तो हम आइए। अरे, तो तू आए हो, तू ना करबू तो करे के हो? अच्छा, मतलब हम घरे का आली तो हम ही करी। थोड़ा बहुत मेंटेन करा, हम जात है ड्यूटी, लेट होता। बात रहा तो खूब मेंटेन कर ली, तो बहुत बड़वार बात है। हाँ। इतना हमरे बस के ना हो, ठीक है? चला, ठीक बा। तू इतना बड़ा वकील बन के और तू ये कुल के ध्यान ना छोड़ता। चला, ठीक बा, हम आवत है ड्यूटी से तो समझब, तोसे अच्छा से बैठ के बात करब, का बात बा, का लगत ना तू समझबा। अरे, अभी हम नहीं लोग के चक्कर में तो लोग एकदम हमार ड्यूटी का टाइम होइ गया बा, हाँ, तो हम जात है, ठीक बा? मत पड़े। और तू काम धाम देखत रहे, आवत है तो तोसे बैठ के बात करब, ठीक बा? ठीक। हम जात है, और है घरे का चाबी जो नउए रख ले, ठीक। हमें पता है तू कितना घरे के बतियेबा, समझला? अब गइला और बतियाया खूब कायदे से। एन तो जिंदगी नरक कर देले एकदम हो। बताओ, मने नई नई दुलहिन बा, आदमी रह के लगे बैठ के बतियावे, बोला, बाकी एन तो चल देहन ड्यूटी हुआ, वकील बनलन त समझतन ना कुछो। चला, अब सबकर हम काम करी, अब सबकर कपड़ा लत्ता कचारी, नौकर तो हइये ही घरे के हम। निपट गयल, अब दुलहिन बहरुआ अपन घरे दुआरे में कायदे से बाइन करत खात बाइन। भैया। का हो? सुनत है? हाँ भैया। इहाँ हमार मेहरारू नौकर सबके बनाए आई बाटे। अरे भाई, साँझो क सबेर ना भल, तब से का होइ गल हो? उ जौन है कि सबका कपड़ा कचारा ताटे, लुग्गा कचारा ताटे, खाना बनावा ता, कुल काम। हमार मेहरारू का यहाँ गुलाम बन के रहे? हाँ। हाँ। अच्छा। हाँ, अच्छा नहीं। अरे, ई बतावा, हाँ। घरे में तो सबही आपन आपन करत बा, अउ आपन कपड़ा लत्ता धोए लेहलेस, आपन खाना पीना बनाए लेहलेस। नहीं, नहीं, हाँ। सबके खाना पीना आजू से उ ना बनाए, ठीक बा? केहू गुलामी करे नहीं आई बाटे। हाँ। सब आपन करे, और ओसे खाना पीना ना बनाए उ। तब केकर बनाई उ? हाँ? केकर बनाई तब? केकर बनाए, उ आपन बनाए। अब बताओ, झउआ भर तोहरा संती बनावे, माई के, भौजी के, का उ यहाँ आई बा अरे भाई, गुलामी करे? अच्छा, ई बतावा, हाँ। इतना तुहाँ पढ़ाए लिखाए, आज वो काबिलियत करे, बियाह शादी करे, कुल करे, अब आज जौन हो तू मेहरारू पाई गईला त ई बदल गईला। देखा, सुना भैया। हाँ। मेहरारू के बात है। मेहरारू टुभुक टुभुक रोई के बेचारी ए माई, ए, यहाँ आओ तो। सुन ले, माई, तहूँ सुन ले। देख, का कहत हन? का कहत है भैया? तोर सपुत्तर। आज हमार मेहरारू जौन हुए कि रोई रोई मार बतक बतक रोवत रही। अरे राम राम। पूछा है। तोहर मेहरारू बतक बतक रोवत है? तब, एकदम। अब कौने कमाई में बाइन की बतक बतक रोवत है? कमाई में नहीं, इतना कष्ट। सबका लुग्गा कचारा, खाना बनावा, कपड़ा धोआ, हेन तेन तोहार सबका अब बड़की करत हगनी मुतनी जौन करत है, ओके बदे उ गुलाम नहीं है, अब कवन तोहार नौकर नहीं है माई। भैया के हम कही देत हई, त सुन तई हमरा, हाँ। मेहरी के पक्ष बहुत खींचले। तोके पढ़ाई लिखाए संस्कार दे, त केकर गुलाम भए? मेहरी के गुलाम भए तई। त माई बाप के गुलाम नाहीं भए। तोर फर्ज रहा पढ़ावे लिखावे, ठीक बा? हम जात हई, अपन अलग होई जाबे, तोरे सब में न रहब, ठीक बा? अपन बनावा खा। और हाँ। सुना, अब बड़की इतना करत ह, कोयर, पानी, खाना पीना, हाँ, तब त माटी पर मूतब कइ देला। सब दिन बड़किए बड़की त करू, छोटकी आ गया तो हू होइ गया। अब त हमरे बोलिए नहीं आवत। अरे नहीं आई भैया, थक हो जाब, हम जानत हई। हम इतना जौन हो करे धरे। त जो अपन अच्छा, हम जात हई, अलगे अपन बनाऊ खाब, जा, जा। जो त अपन मेहर लेके जो। अरे बप्पा रे बप्पा, ई बतावा, बाबू सुनिहैं त का हाल उनकर होई, हाँ? अरे बहुत भरोसा लगा के पढ़ाए लिखाए, बतावा, हाई कोर्ट का वकील होइ गइलन, रुपया कमाए लगलन, त आज मेहरारू वाला देले से काने से काने जाए के करेजा में बैठ। चल माई, जाए दे, देर हो अंधेर ना हो, जौन हो हम आज जौन हमार करनी करतब हो हमरे आगे, उनकर करनी करतब उनके आगे। सही बात। और तै माई चिंता जिन करे, हम तोके बदे हई। तू टेंशन, हम का उन्हें बदे चिंता करब? हाँ। जब एन केहू को खैनी के हराम बोल जाए दे, बनवाए दे, खियावे दे, अबे। हाँ? हाँ, अब का करी हम बतावा, हम अकेले लेके कहाँ जाई हो मैया? हमरे कुछ दिमागवा वकील काम ना करत हो मैया। करे का भले? अरे अम्मा, पता न का हो गल उनके। अरे, एकरे तो बड़ा बुखार बा, बड़ा तेज रे। हथवा तो कुल ऐंठत अम्मा। हथवा तो ऐंठत बाटे। अरे, हमरे कुछ समझ ना आता अम्मा, हम का करी? बड़कू के लगे कहीं आई लेती। लेके करे हम। हाँ? अब आज चार पाँच गाड़ी में बात अटके तो कहाँ जाबू? अपना बढ़िया बनबू? अब ना कहबू? हाँ? जाई तो ना, हम बड़के के कहीं आवे लेके जाए। ठीक अम्मा, जा। अरे मोर माई, हम का करी, जाई पनिया लेते आई, पिया दे का। ए बच्ची, बच्ची रे। का ए माई, का भल? अरे आजाद के तबीयत बहुत खराब हो गए। चलता का भल आजाद के? अरे न बोलत हो न कुछ, ऐठत गोइठत बाटे, मेहर चिल्लात हुई बैठ के खाली। हाँ। उ तो हम घासे से आए हैं, देखत कही तो चिल्लात रहल, तो कहे कैसन ये रोवता। अरे बाप रे, ज्यादा तबीयत खराब है? हाँ, ओकरे होश ना, बोलत खाली। अरे बाप रे बाप। चला दवाई के लेके। माई, अबे। अरे भैया चला हो। देखा था भैया, बोलत बोलत ना, हाँ। चला उठावा लेके चला। अरे बाप रे बाप। अरे ऐसे कैसे जाई भैया हो? अरे भैया। का भया लेके? पता न का हो गला तो अगला गुलाई। ओरिया पकड़ा भैया, ओरिया, ओरिया। चला अच्छा दवाई के लिए, चला। काजल ठीक हो जाई है। हाँ? अरे ई तो टेढ़ भाल बा हो। हाँ? गिरे ना देखा सब। चला। भैया, हमसे बहुत बड़ी गलती हो गई। हम मेहरारू का सुन लिया। ठीक हो गन का भैया? हाँ, ठीक आ गया। चल, रहो, हराई रहो, लम्बे रहो। हाँ? हम मेहरारू आज देखा, मेहरारू के सुन के अलगाई गईला। हाँ। बतावा, गाँव और देश, नात, रिश्तेदार, केहू तोहार साथ देले? केहू नहीं बोला, देहे। केहू देहे? नहीं। लेकिन भाई अस हित और भाई अस दुश्मन केहू ना होते दुनिया में। नहीं, बात मेहरी के सुनत रहन। ए माई, गलती हमरे बस का नाहीं है। अरे नहीं भैया, कौनो बात नहीं है। बहुत बड़ा गलती कइ देहे रहे। हाँ, चला है का सजा देहे नरे। कौनो बात नहीं है, देखा। ए भैया, आज से हम एक में रहब। नहीं, भले है, तू सब बनावा खा, दुख सुख रही, माने देखा। चल ए माई, जब कहा था एक में रहे के, तो एक में खाना, एक में खाना बने। फिर इनकर मेहर नौटंकी करे। अपने मेहरारू से पूछ ले। एक टाइम खाना बने कि नहीं? हाँ, इनसे का पूछब? जहाँ हम रहब, वहीं रही, नहीं तो हम नहीं तो उन्हीं से पूछ के अलगा नहीं भैया, नहीं, गलती होइ गई। चल माई, अच्छा जाए दे। जाए चला, अच्छा, तब सबे संग हाँ, चला। चला, एक टाइम बनावा खा। भौजी उसका ही दे।